भौजी हमार फोन करे रहिन, बात तो होइ गे भौजी के, राखी बंधन आवइ वाला बाहै। आइ गे बाबा, कइसे चली हम राखी बान्है? एक्कौ हमार लड़िका हयन नाहीं। भौजी से कहा कि भतीजयन के पठाइ दे, तो भौजी कहे चला पठाइ देबै। ओहनो नतिगाड़े सुने न हुई, हम जानत हई ओहने अइसन हयन, ओहने अइसन हयन जवन बाहै, हम कइसे जवन बाहै जाई। चलत हई, देखत हई जवन बाहै, अब हमार इहे गोजी सहारा बाहै, अब इहे गोजी के सहारे अब चलबइ हम। चली झोला वोला लइ लेई, अब धरे हई, अब हमार लड़िकउ नाहीं हन, अब के के लिया के चली? लड़िकउ हमार देस परदेस चला गवा हन, अब दूसरे केकर चरौरी करबइ? चलत हई, धीरे धीरे चलबइ, जाई झोला लइ लेई। अरे बप्पा रे, बुढ़ाई में बहुतइ जवन बाहै दुख बाहै। अरे बप्पा रे, कउनो सुनत नाहीं, हमार भतीजैन नाहीं आइन। बताव, हम कइसे चली राखी बान्हे? चला, अइसे धीरे धीरे चलत हई, कइसउ पहुँचब हइये। अब रखिया त बन्हबइ करबइ। चली भइया भतीजा के राखी बान्ह देई। जब से पौरुख बा, जब से जियत हई, तब से राखी बान्ह देई। भइया भतीजा हमार फूलत रहइँ, फरत रहइँ, नइहर सासुर बना रहइ। ठीक बा हई, हम चलत हई, चलत हई, धीरे धीरे पहुँचब त हइये। अरे। आज हमार ननद फोन करे रहिन, आवत हन राखी बान्हे। राखी बान्हे आवत हन अपने भइया हरन के, पतोहिया बोलाइ के बताइ देइत। दुलहिन, इहाँ आवत। का मम्मी? कहत रहे ना, तोर फुआ आवत हैं। अच्छा, फुआ आवत हैं? तब राखी बान्हे आवत हैं ना, त कब्बे फोन करे रहेन, त हमसे बतिया रहेन, कहे भौजी आवत हैं, तैयार है, हम कहा ठीक बा, आवा। त कहत रहे कि खाना वाना में का बनउबू, तोर फुआ आवत हैं। का बनाई मम्मी, बताओ, जौन कहा वही बनाई दी तब। बढ़िया बढ़िया बनाई दू। का बनाई? बनाई दू, अरे पूड़ी बनाई दू, चावल डाल दू, सब्जी बनाई दू, आलू बैगने के उबाल के, और चाहे खीर बनाई दू, चाहे सेवई बनाई दू। चलो मम्मी, ठीक बा, तब बनाई देबै। खिरिया उरिया रहत है, चाहे सेवइया त मिठगरे खाउ लेथे न, सब्जी, पूड़ी, खीर कुल बनाई दू। हाँ, फुआ आवत हन तब बनाई देबै ना। फुआ आवत ना, कहे रहन चलिहीं, आ जइहीं। ठीक बा तब। अरे दुलहिन, मुड़े पल्लो नाहीं ले। का मम्मी? अइसन त फुआ हैं न, पुराने जमाना क हन, हमरे सब के एज क हन, हमन के समौरी हन फुआ। हम ना डाली तो? नाही, डालो ना, डाले परे। फुआ के देखू, रचिका मुँह तोप लिया करू, काहे से ओ हमन के त हमार सब के ना छोड़बे नहीं करतीन। मम्मी, आदत नाहीं बा ना, कैसे डलबे? नाहीं डाल लू ना तो एक बहुतई कहीं ता फुआ, हम जानी तो। चलो, अच्छा, डाल लेबे, यहीं तो सुध करे रहबे। ताऊ डाल लू, अब हमन के तो छोड़बे नहीं करते। ठीक बा जानू, जा तैयारी करे खाना वाना का, वो आवतई होइहीं। हाँ, जाती तैयारी करत हई। ताऊ ठीक बा। ठीक बा। चला, हमार ननदू भला आवत है ना, देश है दुनिया भाई के राखी बान्हता, अपन हमार ननदू आवत है ना, दुइ चार दिन रहबो करी बान्ह के। आइ गे, आइ गे का अपने नैहरे, कउनो सुने नाहीं। पता नाहीं कहाँ हैं, केउ देखात ओखात नाहीं बा। चली धीरे धीरे। ए बप्पा रे। ए बप्पा रे। अइसन घर दुआर बनवाए हन ने कि चढ़ातउ नाहीं बा, जैसे पहाड़े पे चढ़त है जना। अरे है, फुआ आइ गइन। फुआ, पालागी। खुश रहे। आओ फुआ। कैसन मूड़ खोल के रे, लाज शरम नाहीं बा तोरे? हाँ? बतावा, चोच रंग के लाज शरम नाहीं बा, वैसे चली हऊ? चला फुआ। हे, हला पकड़ हमार झोलवा। दा झोलवा। तोप लिहा, आवा। पकड़बे कि हम गिरबई? पहाड़े पे घर बनवाई दे है ना हमार भइया भतीजा ते। आवा। अरे बप्पा रे। कैसन फुआ, पैदले चली हऊ का? तब का गाड़ी घोड़ा पठाए रहू चार चक्का का? कब के ठुकरे ठुकरे चली है, जवन बा गोजी के बले हम आवत है। चला अच्छा, घरवा में। चला, जाई के। फोन करे हो तू तब? फोन करे रहे भौजी के लगे। अरे। चला फुआ, बैठा ही। चला, बैठत हई। त फुआ, तू बैठा, हम जाता झोला रख दी, पानी मिल जाए। धई दे झोलवा तब से, तब लेके जा। भौजी कहाँ गई बा है? मम्मी घासे गई हैं। अच्छा, घासे गई हैं? हाँ। अच्छा, ई का लगा रहा कुल पलेस्तर करावे बिदा घर दुआर? हाँ। लड़कन के गोड़ हाथ टूट जाए, माटी रहतै, एके लीप लाप देत जातू, आ? कुल जनी हऊ। लीप देतू सुंदर, औसे भभकई लगतै घर दुआर। अरे फुआ, इतना मेहनत के करे, के चले लीपाई? जानत है गोबर तोहरे समय के गन्हात होए। हाँ फुआ, गन्हात तो। हाँ। अब ऐसे बाटी तो पानी से धोई दे, होई के बाद साफ कई दे, पोछा लगाई दे। इहे तो चाहत हूँ, जहिया गदेला लड़का के छटक के गिर पड़े, गोड़ हाथ टूट जाई। अब ना गिरी फुआ, पंखा चलाई जाता है तो सुखाई जाता है, पंखा चलाई उठे तो। अच्छा चला ठीक बा, भौजी कहाँ बा हमार? घासे गइन कहा ना। अच्छा चला ठीक बा। अच्छा फुआ, तू बैठी रह, हम जाई पानी ले आई, पी ले। अरे नाही रे, पानी न पीबई हम। तोहन इहे संस्कार सीखे हा का? अपने भैया भतीजा के जात राखी बान्हे, गटई भर रेन लेत होबा, खाई लेत होबा, ठूस लेत होबा, तब राखी बान्हत होबा। अरे फुआ, हाँ, खाई लेत है। इहे तो बात बा है, हमरे अंदर ई सब कुछ नाई बा है। हमरे अंदर ई बा कि हमार भैया भतीजा के राखी बान्ह लेइत है, तब हम खाना खाइत, तब पानी पीत है। यही के मारे हम सब रहे चली है। एकदम पुराने जमाने खाए हैं। हम बुढ़ाई भले गई है, हम 50-60 बरिस के हो गई है। चला अच्छा, तब हम खाए बिना मरत नहीं है। तब राखी बांध लेबू तबे खाबू। हम राखी बांध लेब तबे खाबे। कहाँ है ना भैया भतीजा? हला झोला है अब है, लेके जाए, एमा सामान बा है, सनहेलुआ बा है और राखी ओखी बा, कुल थरिया में कुल दियली वाली कुल चीज सजाई उजाई दे है, जौन बा है तब आवत है राखी बांधे। जा ठीक बा, सजाई देत हाँ, सजाई के लेके आवा हाली से। पियासे रहू तब। हाँ, हम बिना राखी बांधे न खाबे पियब, कहत है ने। घुचरात हइन हमसे। रेन लेथिन अटाई भर, त राखी बांध। का तहार सोई के फलित्र होए? मारे, नहीं कही तू सभी जन्मी हऊ। देखी, कोयर ओर काट कूट के लहाई देहे है गोरुन बछरन के अपने भैंसिन के। पतोहिया हमार फोन के, हमार ननद रानी आई हैं, आई हैं, चली बोल बतलाई ले जहाँ जा। ऐसन हैं, जब से बुढ़ाई गई हैं न, जवानी से लइके बुढ़ाई तक दमई तक हमार ननद रानी समझा के राखी बान्हत हैं अपने भैया हरन के। हाँ, चला आई हैं, ठीक है करे हैं, आई हैं भला बिटिया बहिन के तिहई बात बा है, बिटिया बहिन राखी भाई भतीजे के बन्हबई करही। चली धाई ओई दे, चली बतलाई लेई, हाल चाल दुखा सुखा अपने ननद से लई लेई। फोन करे रहनु ही बेला के। वाह दे, वाह, चली हन कपारे पे घास लइके। बुढ़ाई गई हैं, लेकिन उनके जवन बा है, इतना कस के माया बा है कि घास छोलत हैं। ई नाई कर लखत हैं, हमार ननद आई हैं, फोन करे रहे, घरे दुआरे रही ने, चाम चुचुक गवा बा, लेकिन घास नहीं छूटत है, उनके जवानी लगा बा है। आवा तब से उनसे पूछी अब हैं, आवा चली आवा। कब आऊ दीदी? अरे भौजी, हम कब्बे के आई है, केहू के पता ना चलता। गई है बुढ़ाई दैया, गाल चुचुक गई बा, गई है घास छोले तू। का करी तब, घास कोई ना छोली, गोरू हैं। अरे दू दू पतोहू है, निकाल दे घास चुक छोले, छोलत हऊ। नहीं जाती। अना नायक तू मरत हऊ जवन भाई घास छोलत हऊ। ओने त ऐसे ही गलवा में त कनी का गाल पालिश लगाए लगाए, टोहन ओट लगाए लगाए, ऐसे ही उल्टा पल्ला त कैसन फैला बा, मार मार, ओहने ऐसे मुड़ खोल खोल घरवा में टहरत हैं दीदी। देखा है, हमरे लगे आई है, हमके सीढ़ी पर से हमसे आवात नाहीं रहा, यहाँ ते गोजी लेके चली है, कैसो कैसो आए है। गई है जवन बा है, तहा पतोहिया मुड़ गाड़ खोल के चोच रंगे बा है, ऐसे गई है, हमके पकड़ के लेके आई है, कहे है तो इसके मुड़े पे धोती ना ऐसे। अब इतना हम समझाए रहे जानू दीदी, हम जानत रहे तू हमई सबके कहाँ कह देत रहू। हाँ। मुड़ सुड़ उघरा रहत रहा, एक मारी तोहई देखी त तोपतई रही थे। हमार पतोहिया ऐसा ही रहत हिन जानू दीदी। दू दू पिटना मारा करा, दिमाग भर ठंडा होइ जाए, मरतू थइये नाही, चढ़ाए बढ़ाए तू ही नहीं हऊ ने। पानी वानी पीऊ? नाही, पानी वानी नाही पिए है, तो औसे बोलत हऊ। कहाँ है भैया है, कहाँ हमार भतीजन है, राखी बांध लेबे। बाहे न पीऊ, लत बांधा। नाही, हम राखी बांध लेबे तब पानी पीबे, अन्न खाबे। हम बिना राखी बांधे सब दिना देखत तू नाही का, हर साल आई थे राखी बांधे। हाँ दीदी, देखत बाही। हाँ? चला ठीक बा, जानू बांध ले भैया भतीजा के गई है तू, मरे के अवस्था आई गई हो, लेकिन तोहरो सहूर नाही बा। तब पतोहन का सिखौबू तू? तब दीदी जानू का करी, अब हमारा जानू दिमकवा कम काम करत है। हम जानत तब हई। दिन भर गोरुआरिया में उहै भैंस गाय खखियावा पियावा, ओकर गाय छोला। का करी, हगा काछी त काछ के धई देत, लइ जाई फेंक देई खेते में, नहीं पथी पाथै समय रहे। चलो ठीक बा, चली हम कहा बा पतोहिया कहा जा सजाए उजाए के लइके आवा, उ कनी कहाँ रहि गए, लई नहीं आवत है अबहीं। सजाए बा हमार पतोहिया ना, तब सहेजे हो दीदी। हाँ, सहेजा कहा लइके आवा, सजाए के चली राखी ओखी बांध देई, जाई प्यास लगा आवत है, पानी पूनी पी। सुखान बा तोहार, बझात है। जानू देखी बोली तो नहीं निकलत हमार भौजी। चलो देखी तो। जा पतोहिया हाली से लइके आवा हमार। कब कहे है, लइके आई नहीं है, आई के नहीं। हला फुआ, सजाए है कुल सामान। सजाए हो? कुल चीज बा है, एमा दियली वाली फूल उल कुल चीज बा है? हाँ, कुल चीज बा, देखा। सलाई उलाई बा ने? दियली, फूल, चावल। चलो ठीक अक्षत बा मारे बिना सब। चलो ठीक बा है। चलो हला। बाबा कहाँ है भतीजे हमार, आवत नहीं है? कहाँ नहीं, सबन के सुनते नहीं हैं। नहीं सुनत है? अउबे नहीं करें। तब का करी, उहीं बोलाए ना, का बान्हे बिदा? हाँ, चलो उहीं बांध दे, जहाँ। चलो ठीक बा, हला पकड़ा। अब नहीं सोचतन फुआ बुढ़ापा है, चली बनवाई ली। अब यहीं आए होतन बैठी रहे, बांध देहे होई थी। इनका सबन तो औरो दिमाग नहीं काम करते। चलो ठीक बा है, हमार गोजिया केहर गवा? गोजिया तोहार है, कौन लड़िका फेंक दिन का? लड़िका वैसा नंदवादी है न कि का बताई। चश्मा आपन बिसर गए, अब हमें ढिढोरे के परा बा है। आवत रहे ना, उतलहली में चश्मा आपन बिसर गए जानू। अच्छा। चलो ठीक बा। आँखी कम देखात है का? हाँ, रोशनिया हमार कम हो गवा बा है। चलो ठीक बा है। चलो फुआ। चलो। आवा, देखा था उतार नाते बैठा हैं। हाँ, बैठा था। अब ना सोचन बुढ़ापा है, चली बनवा ली, अब तू इनके संग लगे आवा। हाँ, ये तो बतिया ही बा है। अब मेहरारू देख लेत गए हैं ने, तो का यही मेहरारू ठुकली देखी, अब फुआ बुढ़ापा के लगी यही, एहने आशीर्वादो ले नहीं आयन, ऐसन हैं। दहर वही में, गोड़ धर ले जा। वही में फुआ। खुश रहे। सनहलुआ? हाँ, वही बात सनहलुआ देबू तब रखिया बान्हब ने, कि औसे बन्हबे। फुआ सनहलुआ लेके आया हूँ, और बढ़िया मिठाई नहीं लेके आऊ? और का बढ़िया मिठाई लेके आई? गुलाब जामुन ले ले हो तू, छेना ले ले हो तू। अरे, वहने बहुत बेकार रहत है, सनहलुआ बहुत बढ़िया रहत है। हाँ, अब तो पुराने जमाने के। हाँ, चल एके खोला, खोल के धरा, हमरे फरियात उरियात नहीं। कब कहे है, पता नहीं का किहे हैं। अब फुआ कहू थरिया सजाए बिना हम सजाए दे रहे। अरे, थरिया सजावे तोहार झोला नहीं टकटोरा था, चल झोला टकटोरी। बताए तो ना रहे, मिठाई निकाल दो। ला। धरे। भुतू गवा, कौन फूक देहस रे? पात देहस का कौन? ले बउआ, तोरे पहिले लगाई देई। ले बड़का बउआ। हे पकड़ ले रच के, गिरा जात थरिया। ले आ बउआ। फुआ, अक्षतवा नहीं मारू। मारा है, आँखी नहीं देखू का? देखत नहीं छौ का? आराम से मारू, लगाई ना ऐसे बन के। बड़ा तोरे पीरा बा है, आ? देखत है, ऐसन त खियावत पियावत है, पूरा मारत है हमरे बेटवा के, दुबरवाई देत है। सहूर एक पैसा बा नाई, खिया के मोटवाई देई, आ? अब खात त जात है फुआ, का खियाई इनके सबन के? चंदन लगावत अपन है कमात है ना, अपन खाई जौन मन करे तौन लाई के। पैर पिराई लगा। आ देख ले, पैरो पिराई लगा, मिजते उजते नहीं का? नहीं। चाहत होबे तही मिजवावत होबे, करे बउआ? इहे मिजवावत है का घरे में? नहीं। हाँ, मिजवावत होए कि? नहीं फुआ, तुहू ना। ले बउआ, अपने हथवा हमार मत काट लिहे सु। ले छोटका बउआ, पकड़ ले, गिरई ने। चला ठीक बा है। हमके मिठाइया नाहीं देबू? अब तोके का मिठाइया देई? इतना दो आँख अपने भतीजे के दे दू है। नहीं मिठाइया देई। अब जब आऊ तो एक बने के खियाए, हमें खियाऊ ना। पानी नाही पिया, तब से ताना मेहना मार भाई। ऐसन तू हऊ बहिनी। और का दे दे हम। चल ले पकड़, चली जवन बहाई लइके। चला। हे मन देखी बा है, दे है बात है, ये ले, ले तो कस नहीं, ले, ले नहीं बा तोर थुकवा चुई जाए। दा हम बाद में खाबे। चल। अकेले कुल लइके चलू जवन बा है। अब चली हम अपने भैया के बांध देई। चला भैया हरे, तू सभे जवन बा है कायदे से रहत जा जा, फूलत फरत जा जा जा, हमके पैसा कौड़ी ना चाहे। तहार सभे के जवन बा है, तू सभे जवन बा है खाली कमात जा, खात जा, हमरे बहुत धन दौलत बा है। हम सिर्फ खाली, जब से भरे हमरे पौरुख बा, जब से भर जियब, तब से भर आउब तोहरे सभे के, हमरे हौस एतना बा कि राखी बांधब तोहरे सभे के ना। चला पैसा ठीक दई दे कुछ बार फुआ के। नाही, हमके ना चाहे पैसा कौड़ी। चला, अच्छा ना लेबू अपने भतीजन से? नाही, हम भतीजन से पैसा ना लेबै। चला भैया से झसू तब। भैया से हम अपने ना झटब सब। चला अच्छा। ए भैया हमार बैठा हन, पहिले से मजन जोहत है का भैया? हाँ, जोहत रहे। जोहत रहे। अब आया है तोहे देखा नाही देखा ना, तो भतीजन के राखी बांधे लगे, हमका भतीजन के राखी बांध देई, तब भैया के पाछे से बांधब। पाछे हाथ करबा कि आगे जवन भाई? कैसे? ऐसे के ऐसे? सहूर नाई बा है, बुढ़ाई गया। अच्छा, ठीक है। और मूड़े पे जवन भाई, उ रुमालू नाई हो सका है। ठीक। दहिना हाथ है। दहिना हाथ, ई बामा हाथ है। हमके नहीं पता। तोहरा सहूर नाई बा, हर साल भूल जाइत है ना हम। हर साल आइत है, राखी बांधित है। सहूर नाहीं बा। अब एक साल होइ गया, तब से तो भूल जाइत है। हम जानत है बिसर जात है, और कुछ तो बिसरबई नाही करते। रखिया बन्हाउ बिसर जात है। ला भैया, अपने हाथे मिठाई खाई ले। द, द रच के, बड़ा कौन मिठाई हौ? अरे सनहेलुआ हवे भैया, बहुत VIP, बढ़ियलका मिठाई लेके आई। VIP हौ, लियावे चाहत रहा दूसर न। कवन दूसर खाता मिठाई? आने केहू आवत नाहीं जात है। भैया तहार सभे के कुल चीज सही बा है, इहे एक कमी तोहरे अंदर बा है। कि था का? तू सभे हमरे घरे भैया नाही अउते। आउब न, चलो। गाँव देश, टोला पड़ोसी, हमार बिटिया पतोहू हइन, ताना मेहना मारत ही कि तोहरे नैहरे भले एतना बड़कवा भले हइन, लेकिन बिटिया पतोहू हइन, सब ताना मेहना मारत ही कि तोहरे नैहरे से केहू झाँकइ नाही अउते झुठहू के। भैया, हमरे सब कुछ भरा जरा बा है, लेकिन इहे कमी बा, तू सभे हमरे दुआरे, हमरे दरवाजे नाही अउते। भैया भतीजा भवा है, वो ठीक बा, जइहें, जइहें, हमहूँ आउबे, खाली नाई रहे ना। हम जानत है तू खाली नाई है, अपने खेती बाड़ी में, हर एक चीजी में जौन बा बिजी है, आवे चाहे कम से कम ने। आउब ना आउब। हमें कुछ ना चाहे, हमें कुछ ना चाहे भैया, तहार सबे का आशीर्वाद चाहे, तहार सबे का घर दुआर, भैया भतीजा सब बना रहे बस। ले दीदी पैसा। नाही भैया, हमके पैसा ना अरे चाही। रख ले। नाही भैया, अरे ज्यादा कहाँ देत है, 5000 तो देत है। हमरे ना 52-51 बीघा जवन बा खेत कियारी बा, तालाब बा है, 52 बीघा के ना हमरे तालाब बा है। ज्यादा नहीं, 5000। अरे नाही भैया, हमके एक्कौ तू जिंदा, हमें पैसा ना चाहे, तू आपन पैसा धरे रहे, हमें पैसा ना चाहे, हमरे दरवाजे खाली तू सबे अरे ले, रख ले, चल। नाही भैया। अरे रख ले, चल, चल, रहा दे। भैया, हमके ना चाहे, हला, हला ले। रहा दे। कहा था भैया, हमके ना चाहे। लेहे रहे। चला ठीक बा भैया, कहा था, हला लई ले, धई दे अपन खेत कियारी, हमार भैया भतीजा हैं, ओहने अरे सही बात ना लेहे रहे। नात नतेरुआ हैं, एके पतोह नाई आई बा है, ओके जवन बा दई पाई दे है, हमके ना चाहे भैया तोहर पैसा, हमें खाली खुशी से तोहरे सबे के राखी बांध दे, बस इतना ही हमें था बा है। जब से भर जियब तब से भर आउब राखी बांधे। ठीक बा, चला तो ना लई ला, फिर सही बा। ठीक बा भैया, अच्छा चलत है, लेकिन हमरे यहाँ आया बिसरा मत। आओ बा, आओ। अउबा ना? चला ठीक बा है, आया, हम चलत है तब। ठीक बा। फुआ कहिन हम जाब अपने घरे। तब हम वहाँ से कहेन, दुलहिन कहेन कि हम जाबे घरे, तो कहत रहे कि ओकर विदाई उदाई हो जाई। हाँ, तो हम का देई तब मम्मी? दइ दे का के, साड़ी दइ दे, 500 रुपया दइ दे, फुआ है ना, साल भर में एक दाईं तो अउतई है। हम पैसा भर देते बस। नाही, साड़ी दइ दे दुलहिन, का रोज फुआ आवत है? और हमर जौन जुरे जुहा तौन हमहू दइ देत है। चलो ठीक बा। चला निकाल ले, चला दइ दिहा जाई, आवत होती निकाल पेटी में से। एहने घरे में गईन, निकलतई नाई हई। लखत हई कि अउतिन त मिल उल लेइत, भेंट कइ लेइत, नाही जाई हम अपने घरे। हमार भैंस कोरावत आ, नियरान बा है, बियाई जाए, ओके देख भाल करे के बा है। एहन बतावा, घरे में से निकलत नाई हन, कहाँ हई? मिल लेइत एक दइया। भौजी, पता नहीं कहाँ हैं बहिनी, निकलतउ नाई हैं, घरवा में गई हैं, सकाई गई हैं, अउतउ नाही हैं केहू जने। कब का जोहत है बहिनी, तोहई सभी की नी, तोहार सभी की पता ही नहीं चलता है। का दीदी? हम कब का जोहत है, हम जाबे जवन घरे, हमार भैंस नियरान बा है, बियाई जाए, जोहत है कि हम निकलब, भेंट कइ लेइत जाई। अरे दीदी, तो कुछ घरवा में गए रहे, सास पतोह कुछ जुगाड़ पानी होए, भाई हउ राखी बान्हे भाई भतीजे के, कुछ दे पाउब ना। ई कैसन धोती साड़ी ले ले आओ, कौनो हम मंगती नहीं, भिखमंगी है का? राखी बान्हे फुआ, कैसे जाबू? अरे नाही, नाही जवन भाई हमके न चाहे, हमें धोती ओढ़ना न चाहे, हमके भगवान बहुत आजाद करे हैं, हम बहुत सुखे हैं। अरे लाई। हमार बिटिया पतोह ने, हमार लड़का कमात है, बहुत जवन बा है, हमके हाथे पे धरे रहत ही। हमके कहत रहा, राखी बान्हे जाई, कनी का मरत है राखी, पैसा के लालच के मारे। हम कहा, अरे पैसा के लालच के मारी नहीं रे, हम जात है, हमार भैया भतीजा हैं, राखी बान्हे जात है, हमके धोती साड़ी दुलहिन न चाहे, लइ ले तू नई नोसर है, तोहरे बढ़िया। अरे लइ ले फुआ, नहीं तो पड़ोसी ताना मारी, इनके नैहरवा गए कुछ पायस नहीं। दुलहिनिया पैसा दे दे फुआ अपने। नहीं। हाँ? नहीं दुलहिन, अरे दुलहिन, इधर सब धरे रहे, तू अपना पैसा धरे रहे। सुना, अच्छे साड़ी हमार पतोह देता, 500 रुपया देता, दीदी लाई ले, हला इहा लाई ले। तू सोचत होबू कि भौजी, तू सोचत होबू नाराज होके दीदी जात है ना, हम नाराज होके नहीं जात है जानू, हम अपने खुशी से कहत है, हमके धोती रहाय दे जा, मत दे जा, जानू। हमरे जुरा जुहान बा, दीदी लाई ले, यहाँ बिना के जानत हो बिटिया पतोह होई गई हैं, अगर साड़ी धोती कुछ ना पाबू, नैहरे से ना ले जाऊ, तो बिटिया पतोह ना कही, "मम्मी गए रहन, कुछ पाइन नहीं, वैसे मजा नहीं।" कुछ ना कही। नहीं, हला, पैसा कही। नहीं दे तू भौजी, तू ना से जौन परेशान हो। डाला, चला विदाई कर दे, हला साड़ी। कहत है, रहाई दव जवन बा है, दुलहिन जवन बा, तुहू नाही मानत हऊ। तू नाई नोसर हऊ। हला धाई ले पैसा तू आपन, जा ले, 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 ले। अब पतोह हमार देत लाई ले, जानू दीदी। चला, अच्छा, ना माना जा, जाबू। चला, ठीक बा है। रोकी त एक महीना। अब ये भैंस का तो दूध भैंस हमार गाभिन बा, जानू, भैंस हमार गाभिन बा, नियरान बा है। ए दीदी, अब कुल धोतिया डाल ले माए। हला, देख डाल, अमात है कि नाई अमात है। हरकत है जवन बा। है दुलहिनिया के दइ दे तू पहिरे, जानू, दइ दे हर दहर। रहा तू फुआ। राखी बनाई ना, कुछ देबा, धोती, कपड़ा, पैसा। ले जा, अपन पहिने जानू। चला, हम पैदल ही जाबे जानू, बहुत दूर है। दीदी, पैदल थक जाबू। काहे जाबू तू, आऊ नाई सुने दाई डांटे है। अच्छा। या दाई मोटरसाइकिल तैयार करके ले ले खड़ा है हमारे दुआरे। अच्छा, चला, जवन बा है। मोटरसाइकिल बैठ के जा, ले जा, तो पहुँचाए दे, हे नहीं, मत, हे से ले, हे जल्दी। पैदल चला, यार हो, ठीक पैदल बा। थोड़ी जाबू। चला, ठीक बा है। हमार गोजिया कहाँ बा, हेर के दहर, चली हम जवन बा। दीदी, हमारे गोजिया ही हेरान रहत है। ना, ना, लड़का हन जाना तू बहुत, फिर चल्ली होती, फेंक कुआर देती। नतिया तो और खुर चल्ली। हाँ, दहर, दहर चली। ला फुआ। दे। चला, हरिया मोटरसाइकिल बैठ जाए, ले जाए। उल्टे पुल्टा धरावत हो, मजर उल्टे पैदा भई हो का तू बहिनी। चला, ठीक बा, बड़ी मजाक करत हूँ दीदी, हमार पतोहिया उल्टे भई का? अब देखत हो लोग, गोजी ऐसे धराव जाए ना, यहाँ बले वहाँ बले देत हैं। ला दीदी, कैसे ले जाबू? लंगड़े चला डकाई देई। चला, चला, अच्छा, चल। चला, पाला के फुआ। खुश रहे। हे दुलहिन, हला हे पैसा धई दे। हाँ, ये पैसा धई दे, तू चाट वाट मंगाई के आपन खाई लिहू। आजकल दुलहिन ना बहुत चटपटा खाए के मन कहत है, जानू? चला, लगे पैसा बा फुआ, लाई ले अपने। नाही, हला लाई ले। अब तहार राखी बनाई पाए, अपन लेके जा। चल, अच्छा। जा लेके। चलो, पहुँचाई दे। एकदम बुढ़ाई गए नीरू नीरू। चलो, का करे, वो भैया भतीजा के मारी चली आई हैं। चलो, ठीक। चलो, बैठाई दे मोटरसाइकिल पे। चला, चला, उतार दे है, हम बैठ के चली जाबे। आराम से उतरू, गिरू मत। चल। निहुरे, निहुरे। चलो दीदी, जा। चलो, ठीक बा, तू सभी जा, जा, जा। जा बैठ। जा, जा, जा। तू बैठ के जा। दा है। हाला। जा, जा। जा बैठ जा।